रिन चाहे, रिन चाहे, जे पड़े रहे, मार दे, मार दिमाग पर। जल्दी जल्दी कपड़ा पहिन लेई, का बताई, चले के बाटे, जाए के बाटे करोड़पति बनाई, फोन आए बाटे कंपनी से, करोड़पति बनाई को जल्दी जल्दी पहिन लेई, बरवा, जल्दी बरवा, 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 या, बरवा। हाँ, जल्दी, जल्दी कर, नेटवा बंद होइ जे रे, छिनारी के, का बताई। ए, करोड़पति बन जा, हमारे पास गाड़ी रे, चार चक्का रे, मोटरसाइकिल, जूता उता पहिन ले। हाँ, फोन आए, जल्दी से आवा, आ देखी थे, अगर साथे केहू चला चले हमारे, ठीक बाटे, नाहीं बड़ा समस्या होए हमारे आवे जाए में, पता लाग कि झोला वाला धइ दे, तो हमार सामान उठाए ले जाए। बरवा फिर देख ली गड़बड़ा अंदर आए। एकदम मत हमार काम होइ गया। चली तैयार हो गई, झोला में कुल धरे के। हाँ, कापी किताब तो बाटे, लेकिन ये वो नाटक करते हैं कि दिन को। पिढ़वा ले ले, कि जान सीट ये ना दे बैठे इधर। ये पीढ़ा रहे ना, ठीक है, सीट ना दे, वापस सीट लगा के बैठ जावे। चाहे कोई करोड़पति बन का, चार चक्का, बिल्डिंग, बंगला, सब हमारे पास है। ठीक बा ना? हाँ। ई बन जाब हम, हमारे पास पैसे पैसे रहे, अथाह रहे, बुलेट रहे, चार चक्का रहे, थार, मोटरसाइकिल रहे, एक साइकिल रहे घूमे की जा। और ओकरे बाद इहे सोचत है कि बरम पास हो जाए, सही रहा। और अकेले बचबो करी हम अब तक। ओकरे बाद अगर हमरे साथ के केहू और होइ जात, सथवा तो मिल जाए, उन्हों के लिया चला, वो हमार झोलवा ओलवा लगते रहे सामान। देखी कुछ सामानवा लेहे बाटी हम। पिढ़वा होई कि बैठे के कर हमका काम लागे, हमार काम पढ़ाऊ बाटे। अगर ज्यादा हम पढ़ लेबै, हमार दिमाग तब ना काम करे। और हमका पेपर निकाले के बा। देखी रिंचिया लेके, हाँ, रिंचिया से दिमाग को टाइट कर लेब आपन। ओकरे बाद सारे के मारा पेपर का, एमे पैसो, अच्छा पैसो वाली पेटिया है। ओकरे बाद मारा वो पेपर एकदम समाप्त होइ जाए। अगर सीट ना देइए ना, सीट पे बैठ गया, बहुत मस्त हमार सीट बा। देखी ते का का गए थे, केवल नौकरी ले करोड़पति बने के बस। पढ़त चली हम पहले। अरे राम रे राम, बड़ा सारा मगजमारी होत है, लेकिन करोड़ छिनराऊ काहे गिर गया उतना। लागत बा करोड़पति ना बने देबू हमें। अरे करोड़पति बन जाब तोहका जान ला हम अपने लगे लगे लेके टहरब। हउआ चलत बाटे, अगर ई बंद होइ जात ना, अकेला ही बाटे, मगजमारी। हे भगवान, अगर तू मिल जाए ना, जान ला ओकर आधा पगार उ देबे। तो हाँ, पूछिए, भारत में सबसे ज्यादा खजाना कहाँ पाया जाता है? बताए दिए भाई हम तो, जवन मोदी जी के घर में जवन पेटिया रखे हैं, खजनवा धरे हैं। एक प्रश्न है। और कहिए कि दूसरा प्रश्न रहे, सचिन तेंदुलकर ने कौन सा छक्का सबसे हाईएस्ट मारा था? कहाँ मारे रहे, कहाँ मारे रहे, कहाँ मारे रहे? हाँ, याद आई, याद आई। वो का यूपी मारे, मतलब, हाँ, लखनऊ, अच्छा, लखनऊ का बोलते हैं, लखनऊ स्टेडियम मारे रहे। भैया, और जौन कुल प्रश्न रहे, हम पूरा कर दिए भाई। ओकरे बाद हम करोड़पति बन कहाँ जाता है? जाते करोड़पति बने हम, यही कुल प्रश्नवा बा, पढ़ लेब, करोड़पति बन जाब। ओकरे बाद जानता हमारे पास बुलेट, थार, चार चक्का, मोटर गाड़ी, मतलब हर एक चीज सुविधा रहे। और मतलब कि एकदम नोट एक नोट, थार और गाड़ी हमारे पास, हमके पैसे के पैसा रहे। तो जान ला, चलबा तू करोड़पति बने। हाँ यार, हम और चलवाइए रहे। चला, चला, तब चला, हमारे मार चलो तू ले रहा, एक आ, तू ले रहा। ई कुल का रखे यार? जैसे कि अगर वो सीटिया ना देन बैठे के, जैसे सीटिया ना देन, हम अपन ई का पिड़वा ले आई, ये बैठ जाब हम, ये बैठ के अपन इंटरव्यू दे ले भाई, करोड़पति बन जा, बहुत पैसा मिले। एस बैठ गया, बहुत पैसा। कैसे बैठ गया? एस, एस बैठ गया, तब बतावा जब ना वो इंटरव्यू ले पूछ लेंगे, चला यार, हम मजे पढ़ ले, हम पहले तो तुम्हारे साथे चला, चला, पहले, पहले, अच्छा यार, पढ़ ले ज्यादा ना। और देख का हो रही है? रच के, रच। ई का ले? ई, का? ई, ई का ले? ई, ई। रिंच है, रिंच है। जे पढ़े रहे, मार दे, मार दिमाग पर के दूर होगी, कभी जाने भुलाई मत। अच्छा, अच्छा। मतलब, ये पता है कि ये, ये, मतलब, ये, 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 दिमाग को बहुत तेज हो गया, हमारा कस्ता, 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 कस्ता। अरे कस्ता, कस्ता, बस, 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 बस। ना ज्यादा कस देबे, टाइट हो जाए, पता लग जाए ना उतरे, उहो न बताई पाऊ, चल। करोड़पति तो बने चलेगी, बस। चल, चला जाना, चली जल्दी, जल्दी। ओके। कहीं के ना करे। यही ना चकलेट के नाद निकारा माँ, अब है किनारे, जे देखिए कहीं चोरी करे जाता करोड़ में झोला सोला ले, जवन, चला, ठीक। जवन जवन हमरे झोला में औजार बाटे, देख ले ना, दौड़ा दौड़ा मारिए छिनारी के। चल, ठीक है। एकर फोन आई गो। देखा। अपने दोस्त से फोन आई, बतियाई ले यार, बड़ा दिन बाद फोन करे। हेलो। कहाँ बाटा? अरे हम तो जात रहे करोड़पति बना, एकदम जान ला करोड़पति बन का राजा के न्याय थार बुलेट कुल रहे। छापा बेचने कौन लिया बाटी? अरे बिछाए लेटा बहुत सारे थार बुलेट कुल निकलवाओ। खत्म हो गया। हाँ? खत्म हो गया। चला ठीक बा। कहो भैया, हमसे जात रहे करोड़पति बने, इतना हमार से एक दिन खराब बा, नक्षत्र दिन निकला रहे, पाँच का लाग रहा, हम तो कहे पाँचक में जब शुभ हो जाए, करोड़पति बन जाब, खत्म हो गए। खत्म हो गया? कहा था फोन करें तो सही, कहा था खत्म हो गए। अब यार, कैसे रुपया बोला रहा बे? करोड़पति कैसे बना? इतना बढ़िया बढ़िया कुल हम औजार ले रहे, देखा था, हाँ? हाँ। अरे, कुल ऐसा औजार बनवाए है, देखा था, एन्हन जब लाइक उनके लगा हम नाटा अपन कसई लागे ना, जान लो, करोड़पति तुरंते हमें बनाई देते। लेकिन जान लो, हमार कहियो, अब करोड़पति सपना हमार टूट गया। ई कहते तब तोरो करोड़पति सपना टूट गया। जाए दे, अगले दिन हम सबसे सोमवार के करोड़पति बने चल जाए। जाने? चला, ठीक। चला, अब दोसई अगर, अब है कतौ अगर हमका से चली, उनके ही चले के बा, रास्ता मिल जाए, चले के ठीक बा, नहीं तो उनके घरे चल जाए। चला, ठीक। करोड़पति मार से एक नुकसान हो गया यार, अब जाना, मार से एक नुकसान हो गया यार, करोड़पति उन्हें बन पाए। का हो कल्लू? खत्म होई कहत रहा। अरे यार, हमारे कई मोल में रिचार्ज भी खत्म हो गया। अब जान लो, तुम्हारे 1 करोड़ के मार से एक नुकसान, 1 करोड़ एकर, 1 करोड़ इनकर। 1 करोड़ नुकसान करे। हमसे जात रहे इंटरव्यू के, मार से टिकट कैंसिल होई कि मार से गाड़ी छूट गई, मार से 1 करोड़ नुकसान। अब हम कैसे कि हमार फिर पेपर देखो, फिर पेपर देखो, फिर पढ़ाई को, फिर 1 करोड़ नुकसान करे हैं। पहले इनका पकड़ निहुरा के मारी पठाई। अरे पकड़। अरे, जीतो नहीं, जीतो नहीं।